अरे मोरे माई हो, अरे राम हो, बर्बाद होइ गए हम तो, कैंसिल होइ गए ई तो। हे भगवान हो, कौने जनम के बदला लेहा हमसे, इतना खर्चा करे रहे। हे राम हो, इतना खर्चा करे रहे, अब तो हमरे पास एको रुपया नहीं बा, कैंसिल होइ गई तो। पहुँचाए देहेन इहो हाई कोर्ट, अब तो मन कहत है खाई ली जहर, मर जाई हो। अरे राम हो, बर्बाद होइ गए। मन कहत है उठाई डंडा, पीट के बहाई दी, जौन थोड़ बहुत जीतो वहा उहो मर जा। अबे बनवरिया, का बे बनवरिया सरऊ, तोहका रोकत रहे ना, जिन धरा। अरे यार सुखे, हम सोचे रहे प्रधान नहीं तो ग्राम पंचायत सहायके बन जाई, लेकिन इहो पहुँचाए देहेन हाई कोर्ट। केतना खर्चा करे रहे। अरे यार सुखे, केतना खर्चा करे, पहले बीडीओ के मिलाए, उनका दारू मुर्गा बकरा छनाए, फिर ओकरे बाद प्रधान से मिले, उनहू मारे एकदम नाकी चना चबवाए देहेन, उनहू खियाए, पलरी में ठुसाए मुर्गा दारू। अबे बनवारी सारे, तोका सारे हम कहे खिया दे एक बीड़ा पान, तो कहबे सारे नहीं है एको रुपया, और बीडीओ छनावत है दारू और मुर्गा। ओका सारे रोकत रहे, जिन खियाओ, जिन चबाओ, इनका सबका कुछ न करिहैं, ऐसे कैंसिल होइ गई, लेकिन नहीं मानिस, खियाए दीसी। एका हम भल भल रोके, जिन केहू पीछे आगे पीछे चूना लगाओ, जिन तहार तू छोड़ दे, भर दे फारम और निकल गे, होइ गे तहार, लेकिन कहिस नाही, एका हमका खर्चा करे का है मन, एका हमका ले का है, हमका ग्राम पंचायत। ओला इस मुंह लेहे चला रहन ग्राम पंचायत सहायक बने, बन गए भिखारी, अब बैठ के मांगा भीख तू। अरे राम हो, का हम जानत रहे कैसे होइए, इहो पहुँच जाए हाई कोर्ट, हम तो नहीं जानत रहे, अगर जानत होइत तो इतना खर्चा करबे न करित हम। अब हमका पड़वक माई घरे में नहीं ले दे, अब हमका लाठी से मारे उ, कैसे जाब हम घरे में बतावा? अरे यार सुखे यार, तू यार हमका अपने घरे में रहा दे यार। अबे सारे तोहका अपने घरे में हम रख के तू सारे हमका बेच के गोलवैया खा लेब्या, नमक मरचा लगा के हमका सारे तू चाट जाब्या। कहो बनवारी बेटवा, काहे रोवत हा यार? कहो सुखे, मारे और का यार इनका तू? अरे नाही नाही छेदी काका यार, तू तो यार ऐसे कहत हा जैसे इनका नाही, ए होइ गएन कंगाल, ए बना जात रहेन ग्राम पंचायत सहायक, होइ गएन कंगाल, बैठ के मांगे ये भीख। कहो बनवारी बेटवा, तुहू यार फर्जी फर्जी काम करत रहत है, तू बनाए चला रहा ग्राम पंचायत सहायक, चौधरी बन जाता तबो हमरे सब बिना काम करता कुछ। अरे यार छेदी काका यार, हम तो सोचे रहे यार बन जाबे यार, सब ठीक होइए, लेकिन यार ये सब तो बेकार होइ गवा। चला जाए दा बनवारी बेटवा, परेशान जिन हुआ, फिर आए, फिर भर्या, फिर दबाए खर्चा करे, अब की लाइक दिखाया एकदम नाम बनाई दिया अपन की एकदम बनवारी कह दिया, बनवारी पांड़े यही कौनो मजाक। अब भैया हम आए होइ गए, अब हम कुछ न करब, हम कौनो फार्म न भरब, हम आए होइ गए भैया, यही में हमारे औकात पता चल गया है, हम कुछ न कर पाउब अब। एका सारे के बहुत रोके, लेकिन एकरे सारे किरवा चलत रहन देही। एका सारे के एकरे फार्म भरे के नशा चढ़े रहन। चला आवा छेदी काका, चला जाए भाई घरे। जब सारे के एकरे भूत उतर गए, सार इहो चला जाए घरे अपने। अरे, अरे, रुका, रुका भैया, कहाँ इतना जल्दियान हा? अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर दिया की, और चैनल पे नवा हो सब्सक्राइब करा की, और ऐसे मजेदार वीडियो देखे बिना बेल आइकन दबावा, और अपने दोस्तों के साथ शेयर करा, और कमेंट में बतावा वीडियो कैसे लगी है। मिला जाए एकरे अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।